आ ला बेटवा, मौर लगा ले। आज तोहर बारात जाए ना? हाँ, आज हमार बारात जाए ना। हाँ, अब देखा, बदमाशी उदमाशी जिन किहे। ए बाबू, चैंटू पैंटू बरतिये जाई? हाँ, उन्हन तो जावे करी, तोहर दोस्त है ना। हाँ, उन्ने जाई। और उन्ने अगर नाचे लगी, हमहू नाचब ना? नहीं बेटवा, तू जिन नाचे, तोहर तो बारात जाए, तू दुल्हा रहबा। हाँ, हम दुल्हा रहबै, हम दुल्हा रहब। हाँ। लेकिन बाबू, अगर जैसे पैसे वैसे के लुटा तो हम तुरंते लूटे लागब ना। अरे नहीं बेटवा, पैसे तू लूटबा तो तोरे बाबू की इज्जत डाउन होए। हाँ, तब ना लूटब, तब ना लूटब। अब जब तू पहुँच जाए लड़की के हिये ने, जैसे पंडित वंडित जैसे कहा ने, तो वैसे वैसे तोहू कहा। ए बाबू, पंडित जवन ऐसे ऐसे गरियावत हन मनई में, हमहू उनके गरियावे लागब ना। अरे नहीं यार, तब तो तोर बियाहवे न होए, कैंसिल होइ जाए। पंडित पता लग गुस्सा के भाग गए तब। तब ना गरियाउब।